तोहरे हैजा कटऊ। हाँ, आवे, आवे आज जौन दो हत्थे लाठी मारब कि खोपड़ी उपड़ी फाट जाई वनके। हाँ, आइ जाए आज घरे, वनही काव जनिहैं। अरे का होइ गए जिज्जी, केकरे ऊपर गुस्साए गए, दो हत्थे लाठी मरबो? वनही झिनकू क बप्पा, उन्हें हैजवा काट के लइके जाए, भगवती लूट के लइके जाए, मरि मुराए नाई जात हैं। चला नाई गए चार के कान्हे। बहुत पापी आदमी है, बहुत प्रसन्न पापी आदमी है, एकदम पापी है, छल कपटी है। जाने, उन्हें बहुत नीक ना जानो, तू बहुत नीक जानत हो ना, उन्हें नीक ना जानो। आ जाओ हमार बड़की जिज्जी, बड़े जने इतना बढ़िया आदमी बाटे, और कहाँ पापी बाटे, हमरे तो नाई जानत बाटेन। आइ गयो, आइ गयो तू, नानी माई काकी के देख देख के यहर वहर ताका झांकी कइके आइ गयो तू। कहो भैंसियो, जब तुहसे कहेन है कि टेढ़ बोली हमसे बोला ना करो, सोझे बोला करो। ई मेर बोलबू तो भाई बात जाई बिगड़ी, इहो जान लियो। भैंसियो वैंसियो कहबो ना तो पेल के डंडा वही मुँह में खड़ियाई देबे, वही लागे, जान लियो। समझो कि नहीं? मारी डारब वही लागे। देब दुई तीन पाए ना, बस टूट जाई हाथ गोड़। देखत ही ललका, देख लियो, देख लियो, इहे इनके तमीज हुए। हम आयन है, चुपचाप खड़ा होइ गएन है, कुछ बोलेन नाई है। और ये दुनिया भर के पैम्मर बतावे लागी हैं, इहे इनके तमीज हुए बात करे के। देख लियो ललका, देख लियो। साला पछताइत हई हम शादी कई के तोहरे साथे। जिंदगी सार नरक होइ गा है एकदम, झंड होइ गा है एकदम जिंदगी। नहीं, नहीं, हम तुमसे शादी कई के प्रधानमंत्री बन गए हैं। राजसी राज करत बाटेन जब से तोहरे साथे बियाह भय बाय। जब से तोहरे साथे पड़े तब से नरक होइ गए हमार जिंदगी। न तू मरि गयो कि हमार विपत वराई जाए, न हम मरि गए। सुनत हिउ ललका, सुनत हिउ? जैसे जैसे कहत ही तैसे तैसे कर्जा कुआम लइके आइत है, घर गृहस्थी चलाइत है। घर मा बैठ के ठूस ठूस के खाए कही तो फैली जात ही, तौने पे इन्हें तकलीफ है, बड़ी तकलीफ है इन्हें, तकलीफिया देखात है इनके दहिया से। हम खाइत हई और खाए खाए फैली जाइत हई, तू नाई खात हो, तू खाली सूंघत हो, तू खाली पानी पी के रहत हो नाई। अच्छा हे जिज्जी, चुपाई मारो, झगड़ा ना करो भाई, चुपाई मारो। देखत हो भैया लोग, इनके हरदम थूथुन सिकवड़े रहत ही, हरदम इनके मुँह पे 12 बजा रहत है, हरदम ऐंठी रहत ही। एक लोटा पानी तो कब्बो ई मेहरारू दियबे नाई करिस है, ई नाई है कि आयन है हाल चाल पूछ लिए, एक लोटा पानी दे दिए, खाना पूछ लिए, कतई नाई। बस खाली झगड़ा करे कहि दो इन्हें। खाना, खाना तो कहत हो, तुम्हें अपने हाथों से हम जहर नाई देब कि खाई लेव मरी जाओ। और खाना, खाना तुम्हें कुछ नाई देब वही लागे। खाना पानी आज हम बनाए नाई है आज, यही के नाते आज हम बैठी है चुपाई मार के। तोहरे गर्ज का है तो जाओ बनाओ और खाओ, हम तोहार नौकरी नाई लिहे बाटी। अरे बड़े जने तू ही चुपाई मार लियो, ना झगड़ा लड़ाई करो। अरे ललका, तू ही बताओ, हम कुछ बोलेन है, हम झगड़ा लड़ाई करी थी, आयन है, हम कुछ बोली नाई पायन है, ये जला कटा सुनावत ही, उन्हें समझाई नाई पावत हूँ, और उन्हें कुछ कही नाई पावत हूँ, हम मने झगड़ा स्टार्ट करेन है। ई नाई कहा थी कि चुपाई मार ले जिज्जी, हम का बोलेन है, हम तो कुछ बोलबे नाई करेन है। अब बताओ, काम कइके आई बाहरे से, त हम खाना बनाइब? बनवारी न बनइहैं। और खाओ और चाहे धंसाई जाओ। बनवारी बनावे, चाहे उच्छिन होइ जाए, चाहे उनके मौत ही होइ जाए। देखत हियो, देखत हियो, कैसे बलबलान ही, कैसे चढ़ी जात ही। ये नहीं बोले के चाही, उल्टे सीधा अब हमरे मुँह से निकरत है अब्बे। ललका देखो, एक कौनो नीक नाई ही, समझो? बहुत कुछ कहवाओ ना। हम नाई नीक बाटी त कवन भतार काटी, कवन भतार काटी नीक ही, कौन दहिजरक पूत नीक बाय? हमरे समझ में नाई आवत है, कौन दहिजरक पूत नीक है गौवा भरे में? अरे तो मटका अब्बे जवन मार तुहें मारब ना, गनगन गनगन नचबू अब्बे, बहुत होई गया आज तोहार। मारो, मारो, तोहरे बाप के इतना हिम्मत हो, तोहरे इतना हिम्मत हो तो मार के दिखाओ आज। बापे पे चढ़बू, बापे पे चढ़बू तू आज? आज तुहें तूर तार के हम धई दी थई, बहुत तू बौराई गई हू आज, बहुत बतकही तोहरे निकरे लाग है। अरे मैया रे दादा, अरे बपई रे रमवा। अच्छा हे छोड़ो हमार जीजी, छोड़ो, छोड़ो, मुँहे ना लागो, छोड़ो, छोड़ो। चलो बाहर चलो, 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 जल्दी चलो। कहित है मुँहे ना लागो हमरे, लेकिन तू मनबू नाई, बाप दादा तक चढ़े लगबू। लियो तू और ले लियो, तबे जाओ, ले लियो और ले लियो। फैलहरे ले लियो तू कुछ दिन खातिर। जाई था हम थाने चली जाबे, और तुहे यसका तुरवाइब ना कि तू ही का जनबो, हाँ। अरे सुनो हमार जिज्जी, सुनो, सुनो। अरे आपस के झगड़ा हो, समगम होइ जात है, कहूँ ना जाओ दादा, कहूँ ना जाओ। नहीं, नहीं, जाए दे न थाने, जाए दियो, जाए दे न थाने, जाए दियो। बस चार ठो और न दीत है, जाओ तू थाने जाओ। अरे हमारे अम्मा, मार के दहिजरक पूत हमार अँखिया फोर दिहिस, एकर खटिया निकरे। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। लियो दहिजरू पुतऊ, तुहू ले लियो। अरे भैया, बाबू, बहिनी लोग, लड़ाई झगड़ा में तो खूब मजा आवत है, यही मारा तो हम छोड़ाइत नाई है। तू हमरे ऊपर लात उठायु है, तने लात से मारियो है कि हम गिर गए हैं। लियो, लियो, तू अब करियरे प्रसाद लई लियो, आज तू लई लियो हमसे। अब जो तो मारियो ना, तो आज हमहू मारब तुहें। आज मर्द वर्द हमहू कुछ नाई जोगइबी हो, जान लियो। बहुत तू हमें मारत गरियावत रहो, हम केहू से बतावत नाई रहन। मोड़ के दिखाओ, मोड़ के दिखाओ, आज तोहार हम बरवा रवा को नोच डार मोड़ी बार। अरे मोरी मैया, आज तो मजा आवत है, एकदम देखा ही लायक है, आनंद आनंद आवत है। मारो तू मारो, आज हमें मारो, मारो, गड़बड़वा पकड़ के थारा मोइठ दिया आज वही लागे। ए हे हे, बड़े जने हे, छोड़ दे, छोड़ दे, झोंटवा छोड़ दे, बड़की जिज्जी के छोड़ दियो, ऐसे नहीं मारे कहीं, छोड़ दियो। नहीं ललका, तू ना बीच में बोलो, आज इन्हें हमार झोंटा उखाड़े के मारे के, मारे के मार डारे हम ये। नहीं तो इन्हें आज हम बाली दे बाली। बहुत बर्दाश्त किहन, बहुत बर्दाश्त किहन। आज इनका झोंटा ओटा उपार के कुल धई दिया भाई। तू बापे तक बहुत चढ़त रही हमरे आज। अच्छा, छोड़ो बड़े जने, छोड़ो, छोड़ो। बड़की जिज्जी मर गई है कि नहीं? छोड़ो, अच्छा, छोड़ो। हम तोहे छुए नहीं चाहत रहन कि बड़कनू हो, बड़कनू हो, लेकिन मारे हो तू एकदम वही कहे हो। छोड़ो, अच्छा, छोड़ो। हट जाओ ललका, तू हट जाओ, बीचे में से हट जाओ, हट जाओ। आज ये नहीं, या तो हम नहीं। अच्छा भाई, मारो बड़े जने, तू ही एकदम उधराई गए बाटे हो। अरे छोड़ दे ललका, छोड़ दे, छोड़ दे, आज जौन है बाकी चूकी बा कुल होई का रही, छोड़ दे, छोड़ दे ललका, छोड़ दे। जाई थे हम 112 नंबर पे फोन करके पुलिस बुलाई। बताइए मैडम, बताइए, 112 नंबर से बोल रहा हूँ, बताइए क्या दिक्कत परेशानी है? ऐसा है साहेब ना, हमारा आदमी जौन बाटे हमें बहुत मारत पीटत बाटे, हमें सुख से चैन से रहे नहीं देत है, मारत पीटत है, खाए नहीं देत है। और हमें हरदम मारत गरियावत बाटे। आज इतना मारी नहीं कि का बताई साहेब। अच्छा, नाम बताइए, नोट करवाइए। नाम मटका देवी, वाइफ ऑफ बनवारी प्रसाद, ग्राम और पोस्ट अनजानपुर, और मोबाइल नंबर पता नहीं, नहीं बताई हम। बस ठीक है मैडम, बस 5 मिनट वेट कीजिए, बस पहुंच रहे हैं। ठीक है साहेब। छोड़ दो ललका, छोड़ दो, छोड़ दो। आवत है दरोगा साहेब, अब्बा इनका हम आज फैसको निकरवा ली थे, कौने मनसुब्बा में है। ये हम मरिए हैं, गरिए हैं, दहिजरू पूतन का खटिया निकरे न भगवती माई लूट के लेके जाए। उड़ गई उ चिरई, भुलाई जाए उ बात। देखत ही ललका, देखत ही, आपस के झगड़ा कौन काम रहा उन्हें पुलिस के, पुलिस के फोन कर दी ही। हम तो कब्बो नाई फोन करेन है पुलिस के, जब ये पटक पटक के मारी हैं हमें। हम तो आज तक नाई कब्बो फोन करेन। चुप रहो बड़े जने, तू ही चुपाई मारे रहो। गलतियां वैसे तू कम नाई किहे बाटे, जाने कि नाई? बिना मतलब के बोला था चपर चपर, है नाई तो। नहीं, नहीं, बोला, बोला, ये जितना बोल पाऊँ उतना बोला। जब आई है पुलिस, तबे वही लागे फैसला होई। बनवारी प्रसाद का घर यही है? हाँ साहेब, बनवारी प्रसाद के घर ये हुए। ये नाई हुए साहब, ये हुए बनवारी। ये नहीं, हमें बहुत मार मारिन है साहेब, बहुत मार मारिन है। हम बनवारी के मैटर में कबो फोन नाई करत रहन, लेकिन साहेब हमें इतना मारत है कि अब हम का बताई। क्यों रे बनवारी, मारा है अपनी पत्नी को? साहेब, हम इन्हें मारे नाई है, हमरे बाप दादा के ऊपर चढ़त रही, ये नहीं हमें मारी है। देखो हमार मुंह फूटा बाय। हम खाली इन्हें धमकियाएन है कि अब मार देब, तौधी क्या हमही के पीट दिही हैं, तब तक तो हमही के कचरी बहाए दिही। नहीं, नहीं साहेब, ये हम झूठ बोलत है, ये हमरे देवरान खड़ी ही, पूछ लियो कितना बड़ा ये झूठा है। दिन के दिन गायब हो जात है साहेब, ये ना तो घर के सुतारे एको काम करे। क्यों ललका, बनवारी ने मारा है? अब देखो, ऐसन है साहेब, दोनों जने आपसे मारपीट करत रहे, झोंटा उखरौल पकड़ौल करे रहे, लेकिन इतना गनी नाई पाएन साहेब, के कितना के का मारिस। बाकी जिज्जी मारत रही वन्ने मुकवे मुका, वनहू मारत रहे मुकवे मुका। बड़की जिज्जी एक लात मारिन और बड़े जने जाए जहाँ वहाँ साहेब खड़ा बाटे वहाँ जाए गिरिन है और वनहू उठ के पकड़ के झोंटा लपक लिहिन है। साहेब मार पीट दोनों जने खूब गटके किहिन है। क्यों रे मटका, तुम भी मारी हो, सही बोल रही है? तू ही बताओ साहेब, ये हम मरी है तो मारब नाई हम? गांव के मर्द सबेरे में उठ जात है, चौवा चांगर भिड़ाई देत है, सानी भूसा कई देत है। गेड़ बाली दिए, चौका बर्तन कइ दिए, ओकरे बाद में नाश्तो पानी बनाइ दिए, और ओकरे बाद में उठ के मेहरारू जगावत है। और ये जब से मनरेगा में काम करे जाए लागे, तब से ये नाहीं कहिहैं कि लाओ अच्छा एक कप चाय बनाइ के अपने मेहरारू दे दिए। अरे पैसा तो सभै कमात है, बड़े बड़े जन के देखे रहे, तो का मेहरारू के सेवा नाहीं करते? मेहरारू के कपड़ा लत्ता नाहीं धोते, खाना पानी नाहीं बनाइ खियौते? क्यों बनवारी, काम नहीं करते हो? घर परिवार है भाई, जितना बन सके उतना करना चाहिए भाई। अब साहेब, जब घरा रहत रहेन, तब कुल करत रहेन, हम गोड़ तक मिजवावत रही हमसे। जब बहरमा जाइत है कमाए साहेब, तब आइत है, थकी वकी जाइत है, तो कम से कम एक लोटा, दुइ लोटा पानी तो दइ दिए, तो पानी वानी पी के तब काम करावें। जैसे आयन है, तैसे ये साहेब गरियावे लागी हैं, बापे महतारी तक चढ़े लागी हैं। तब साहेब गुस्सा लाग गए। साहेब, हमको लगता है एक नंबर का कमीना है, बीवी से देखो सवाल जवाब कर रहा है। यही रोज रोज बीवी से लड़ता होगा साला। सही कह रहे हो, सही कह रहे हो। ले चलो इसको थाने में बंद करेंगे, 6 महीने इसकी जमानत नहीं होगी, 6 महीने घर नहीं आने पाएगा ये। अरे बड़की जिज्जी, रोको, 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 ई मामला समगम करो नहीं, एक लोटा पानी बिना तरस जाबू तू, जानी? अरे भतरा काटी, तै तो सही बताए, ई तो हम सोचबे नाहीं करे रहन। अइसन है साहेब ना, एक दाईं इन्हें माफ कर दिया जाए, एक दाईं इन्हें माफ कर दिया जाए, अब अइसन गलती नाहीं करिहैं। नहीं, नहीं, अब ऐसा नहीं हो सकता, अब ऐसा हो ही नहीं सकता। बाकायदा तुम फोन की हो, लिखा पढ़ी सब हो गया है, अब ऐसा हो ही नहीं सकता। इनको चलना पड़ेगा, जेल तो भेजेंगे भाई। नहीं साहेब, ऐसा ना किया जाए, ऐसा ना किया जाए, और हमरे केउ नाहीं है। बेटवा है तो लड़का बम्बई लइके अपने मेहरारू लड़के के लइके बाय। एक लोटा पानी के हम तरस जाब साहेब। अरे साहेब, एक लोटा पानी बिना तरस जाब, कपड़ा लत्ता धोवत ये नहीं है, भले 2-3 दिन के बटोरी के धोवत हुए, खाना पानी कुल ये नहीं बनावत है साहेब। देखो, ऐसा है ना, अब साहब के जानकारी में आ गया है और साहब ऐसे मानेंगे नहीं। थोड़ा देखो, जाना समझा करो। साहेब, कैसे संभारा जाए साहब, कैसे संभारा जाए? हमसे गलती होइ गई साहेब। अब देखिए, इसमें हमारी कोई बात नहीं है, साहब आए हैं। अब साहब को तो कुछ खर्चा पानी देना पड़ेगा भाई, साहब आए हैं। अब यही कहेंगे कि साला गया है मामला सलटाने और सारा पैसा लेके, सारा कुछ जो मिला है वो अपने जेब में रख लिया है। अब साहब को तो देना पड़ेगा ना। क्यों झगड़ा करते हो भाई, हैं? मत झगड़ा करो, नहीं देना पड़ेगा साहब लोग को कुछ। अच्छा ठीक है साहेब, ये हमरे 300 रुपया रहे, ले लिया जाए। 300 धरे है, और हम कहत रहन तो कहत रहे हमरे जहर खाए के पैसा नाई है। अब कहाँ से निकरि आए 300? नैहरे गए रहन तब पाए रही, हमार भौजी दिहे रही, जाने कि नहीं? पर चला जा साहेब लोग, तब तुहें पकड़ के हम गोली खाई। ऐसन है साहेब ना, हम्मे लिहे चलो, हम्मे लिहे चलो साहेब जेलिया म, हमार जिंदगिया साहेब जेलिया म सुरक्षित है। अगर 300 दइ के आप चला गयो ना, तो 600 दाईं हम्मे उठाए उठाए पटकी। अब छोड़िए बनवारी जी, जब वो औरत है तो 300 रुपया दे रही है, तो इसमें हम कुछ नहीं कर सकते हैं, समझे? अब इसमें हम बेईमानी नहीं कर सकते हैं। अब तुम जानो, तुम्हारा काम जाने, हम लोग चले। तो भैया लोग, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो। अच्छा लाग होई तो कमेंट और लाइक शेयर जरूर करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।